अरे हमार बिटिया, ठिकाने से रहिउ हमार बिटिया, अपने सास ससुर के इज्जत करियो, आदर करियो, सम्मान करियो, कोनो तोहर ओरहन सुने का ना पाई हम दादा। अरे हमार अम्मा, हमार मना नाही कहत है तुहें छोड़ के चली जाई दादा। तुहें छोड़ के कैसे जाई हम? कौन मेर जाई अम्मा रे? देखो हमार जेरा नाही कहत है तुहें छोड़ के जाए के। ए हमार अम्मा। अरे हमार बिटिया, देखो बिटिया पराया धन होत हइन, एक ना एक दिन देखो उन्हें जाए का पड़त है अपने घरे, अपने ससुरारी आए। देखो हमहू केहू के बिटिया रहेन, हमहू शादी बियाह कइ के आएन है तोहरे बाबू के घरे आए, तो एक ना एक दिन सबका जाए के पड़त है, ई दुनिया के रीति है। अम्मा रे, जौन तू बतिया कहत है हम समझ गएन अम्मा, लेकिन हमार जेरा तनिको नहीं कहत है कि हम चली जाई घर का छोड़ छाड़ के, हाँ नहीं तो। अरे हमार बिटिया, आहा, अरे हमार बच्चा, आहा, अरे हमार जेरवा के टुकड़ा, आहा, अरे हमार करेजवा, आहा, अरे हमार अम्मा, आहा। का करी अम्मा, तनको मना नहीं कहत है कि तुहें छोड़ के चली जाई हम, आहा। तू हमार केतना ध्यान राखत रहिउ अम्मा रे, केतना ध्यान राखत रहिउ, कौनो चीज के कमी नहीं आवे दिहे रहिउ हमें। जहाँ जिंदगिया भर रहेन, वह घर आज छोड़ छाड़ के जाइत हन दूसरे के घरे। अरे बिटिया, अरे बिटिया, रो ना दादा, रो ना हमार पुतऊ, अब हम का करी ददई? तू हमरे करेजा के टुकड़ा हो, तुहें अपने से दूर जात देख के हमरो अखिया से आंसुआ नहीं रुकत बा दादा। अब हम का करी बच्चा, का करी हमार पुतऊ? ए बूढ़ा, ए अब ज्यादा रो ना दादा, चुपाए जाओ। अब यह अपने बिटिया का विदाई करो। मने काहे इतना रोवत हयू? हमहू से नहीं देख जात है, दोनों जनी के दुख है। जाए दियो, विदा करो, देर होत है। का करा जाए सकत है अब? बिटिया हुए, विदा तो करहिन का पड़े, तो जल्दी से विदा कर दियो, टाइम निकल जात बाय, नहीं तो बवाल होइ जाए। हाँ समधी भाई, देखत नाही है कितना टाइम होइ गए है दादा, 10 बजे के विदाई के टाइम रहा, ई तो 12 बज गए है। हाँ, हुआँ हमरे घरे प्रोग्राम है, बहु भोज के मेहमान ओहमान जुटा हुइहैं, बिना मतलबे के कितना दिक्कत परेशानी होइ जाए जब विदा न करो बिटिया का जल्दी, तो यही से देर न करो। अब का करी समधी, तनी भर देर सबेर तो होइन जात है, लड़की के शादी रहा, विदाई मा तो थोड़ बहुत देर होइन जात है, एमा कोनो टाइम से मतलब नाही रहत है समधी जी। चलो कोनो बात नाही है, अब जल्दी से विदा करवाए दीथन। जाओ हमार बिटिया जाओ, ठिकाने से जाई, जैसे पहुँची घरे ना वैसने फोन कइके हमें बताए दिहू कि हम ठीक ठाक से पहुँच गए अम्मा। हाँ जाओ, जाओ अब हमार बिटिया जाओ। ए दामाद बाबू, हमरे बिटिया के ध्यान राख्यो, कोनो चीज के कमी नहीं आवे का चाही। जौन आप सब मांगे रहे हो ना, तौन सब चीज दिहन है। चार चक्का के गाड़ी मांगे हो तो गाड़ी दिहन है, सोने का अंगूठी, सोने के चेन, 5 लाख रुपया नगद, सब कुछ दिहन है। Washing machine, fridge, cooler, double bed, sofa, TV, सब दिहन है। ऐसे कोनो चीज नहीं है कि जौन ना दिहे होई, लेकिन हमरे बिटिया का कोनो चीज के कमी ना आवे दिहो। अरे अम्मा, तू काहे फिकर करत है दादा? टेंशन बिल्कुल ना लियो, हमरे घरे कोनो दिक्कत परेशानी कुछु नाही होई इनका। का करी दामाद बाबू, अपने बिटिया का फूले के छाहे मा पालन है, समझ लियो। हाँ, फूले के छाहे मा कोनो चीज के कब्बो कमी आवे नाही दिहन है। और आज अपने बिटिया का विदा करी थन ना, तो हमरे अखिया से आंसुइया नाही रुकत है दादा। अरे अम्मा, तू फिकर काहे करत है दादा? तोहार बिटिया हमार मेहरारू हुए, हमरो तो फर्ज है ना उनके खुशी का ध्यान रखे का। तू टेंशन बिल्कुल ना लियो, उन्हें कब्बो कोनो चीज के कमी नाही हुए देबे। हाँ, हमरे ऊपर भरोसा करो। ए बूढ़ा, देर ना करो दादा, समधी जी वैसन रिसियात हैं, देर ना करो, विदा करो बिटिया का जल्दी। जाओ बिटिया जाओ, ठीक से जायु, जाओ हमार पुतऊ जाओ। अरे मोटकनो, परछे वरछे के तैयारी करो। हाँ, मने तोहार एक लड़िकवा के बियाह शादी पहिलवे होइ गए रहा, छोट बेटवा के बाकी रहा, वो होइ गए है। इतना सुंदर मुंदर दुलहिन पायु है, कितना खुशी के बात है। अरे सासू अम्मा, परछी थन, परछी थन, पहिले अपने पतोहिया का तो देख लेई जी भर के आए। पहली बार तो पतोहिया का देखत बाटेन, देखैया मा तो तोहार बेटउआ हमें लइन के नाही गए रहे। आज इतना खुशी के बात है कि हम का बताई, अपने पतोहिया का देख के हमार तो जेरा गदगद होइ गए, गदगद। ए सासू अम्मा, सही बात है, छोटकी जौन है ना, बहुत सुंदर देखाई पड़त है। हाँ, केहू के नजर ना लागे, बहुत नीक लागत है। अखियो कितना मोट मोट बड़ी बड़ी है दादा। लाओ बहिनी, लाओ सुपवा ले आओ, लाओ परछी तो। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना। देखो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो सासू है तेरी बड़ी, जैसे पौआ धरियो दुलहिनिया। पौआ धरत तोहर जेठ जी निहारे, पौआ धरत तोहर जेठ जी निहारे। जेठऊ के रहिया बचायु दुलहिनिया, जेठऊ के रहिया बचायु दुलहिनिया। धीरे से पौआ धरियो दुलहिनिया, धीरे से पौआ धरियो दुलहिनिया। ए मोटका दुलहिन, अब परछन ओरछन होइ गए है। हाँ, अब दुलहिन बेचारी का अंदर करो, वैसन इतनी गर्मी है, बेचारी खड़ी खड़ी घामे मा सती होइ जाए। हाँ दादी, तुहिन तो हमरे मन के बात किहू है। अरे अम्मा का तनिको नाहीं समझ है। देखो बेचारी घामे मा कब्बे से खड़ी है, इनाही के लइके चले घर के अंदर। ओह देखो सासू अम्मा, बड़के बेटवा तो कहते रहे जोरू के गुलाम, आ छोटके बेटवा का कहबू दादा? का कहब दादा, खरबूजा का देख के खरबूजा रंग बदलत है, तो ओह वाली हाल है, बड़के का देख के छोटको रंग बदलत बा। और का कहा मोटका बेटवा, बतिया तो सहिए कहत है, बेचारी घामे मा इतना देर से खड़ी है, कहूँ हमार पतोहिया करिया ना होइ जाए दादा। चल पतोहिया, चल घर के अंदर जल्दी से। ओहो, केतना हमें गर्मी लागत है दादा, हियाँ तो लाइटियो नाहीं रहत है। हमरे नैहरो मा तो 24 घंटा लाइट बिजली रहत है, हियाँ लाइटियो चली जात है जब देखो तब। हाँ नाहीं तो एतना जोर हमरे गर्मी लागत है कि रहाइस नाहीं होत है। एक तो एतना गढ़ू गढ़ू साड़ी पहिन लिहे हैं, ऊपर से लाइटियो नाहीं रहत है, बहुत जोर गर्मी लागत है, यही से बहरवा बैठी हैं। ए दुलहिन, अइसन है ना, हम जाइत हन अपने नैहरे, तो तुहें बतावे आए रहेन कि चलो खाना पीना बनाओ, आज चूल्हा जौन है छुई लियो, 5 रोज से ज्यादा होइ गे तुहें आए। हाँ, हम जाइत हन नैहरे और खाना पीना के जौन जिम्मेदारी है ना, तुहें दई के जाइत हन, ठीक है? काव कहियो है तू, हम खाना बनइबे दादा? तू काव कहत हयू? तोहार दिमाग उमाग तो नाहीं खराब होइ गए है? हम भला खाना बनावे आए हैं हियाँ? अरे छोटकी, तू काव कहत हयू दादा? मने देखो, घर के सबसे छोट पतुआ तुहिन हो, मने खाना पीना ना बनइबू भला आए? खाना पीना तो बनावे का पड़े। बताओ ले हाल, हम घर के बड़ी चढ़ी हन, हम तो सोचन हमार छोटकी देवरनिया आए जाई तो खाना पीना के जिम्मेदारी कुल उठाए लेई। हाँ, हम अपने नैहरे जाबे रहेन। देखो हमार बात सुनो, हम ही घर के पतुआ हन, हम मानित हन, लेकिन हम खाना पीना बनावे नाहीं आए हन। बताओ, हमार अम्मा बप्पा एतना दहेज दिहिन है, अरे fridge, TV, cooler, washing machine, sofa, double bed, चार चक्का के गाड़ी, चेन, अंगूठी, नगद और घर के कुल सामान दिहिन है जेतना होत है, यही खातिर दिहिन है न दहेज आए। हम हियाँ अब्बे खाना पीना बनइबे दादा, हमें कुछु नाहीं करे का है। हाँ, तू लइके आओ बनाए के हमें दियो, हम खाई पी। हो देखो मोरी माई रे माई, बताओ ले हाल, ये बैठ के खइहें, हाँ, हम बनाए बनाए देई, तू बैठ के खाओ, यही में थोड़े ना होई, हाँ नाहीं तो, जैसे तू पतुआ वैसे हम पतुआ, हाँ, एतना साल से हम बनावत खवावत रहेन सबका, और अब तुहें बनावे का पड़त है तो तू नखरा देखावत है दादा। ज्यादा हमें समझाओ समझाओ ना, आपन काम से काम रखो। हाँ, हम यहाँ शादी ब्याह कइके आए हैं, एकर ई मतलब नाहीं है कि हम घर के कुल काम करबे, चौका बर्तन कुर्तन ई कुल हम कुछ ना करबे। हाँ, सिर्फ बैठ के खाबे। अपने नैहरे मा हम नाहीं करत रहेन, हियाँ का करबे दादा? हाँ नाहीं तो। नाहीं, हमें पहिले तू ई बताओ कि तू दहेज लेके आए हो तो का हमरे सबके लिए लेके आए हो कि अपना यूज करे खातिर लाए हो? जान पड़त हमरे सबका मोल खरीद लिहो है तू। अरे का होई गे दुलहिन, काहे सबे झगड़ा लड़ाई करत है दादा? ए सासू अम्मा, तुहिन बताओ सासू अम्मा, बताओ, हम जात रहेन अपने नैहरे, हम कहेन चलो तुहें चूल्हा चौका छुआ दियत हई, आज 5 रोज से ऊपर होई गए है तुहें आए, तो खाना पीने के जिम्मेदारी तू ले लियो। लेकिन ये कहत हईन हम यहाँ खाना पीना बनावे नाहीं आए हैं, समझियो? हम एतना दान दहेज लेके आए हैं, ये खातिर लेके आए हैं कि हम चली यहाँ घर के काम काज करी? ई तो बतिया गलत कहत हईन हमार छोटकी पतोहिया। ला हम पूछी तो। ए दुलहिन, ई का कहत हईन हमार बड़की पतोहिया? देखो, शादी बियाह भय है, कोनो बात नहीं, दान दहेज लेके आए है, कोनो बात नहीं, लेकिन घर के काम काज तो करे का पड़बे करी। हाँ, रोटी सब्जी न बनैबू तो का खइहें तोहार आदमी, का खइहें तोहार बुढ़ऊ, का खाबे हम आए? तू ही बताओ, काम धाम तो घर के करे का पड़बे करी। हाँ, तोहार महतारी तुहें का सिखाए के पठाइन है, हुआँ जाए के बैठ के खाओ। हेलो, हेलो, देखो सासू अम्मा, एक बात तुहें समझा दियत हई, जौन कहे का हुए ना हमें कहो, हमरे महतारी के ऊपर तो चढ़ो ना। हमार महतारी जौन है ना कुल सिखाए के पठाइन है, लेकिन ई नाहीं सिखाए के पठाइन है कि जाओ खाना पीना बनाए के सबका खवाओ। एतना बड़ा तोहरे सबके फैमिली है, हमें खाना बनावत बनावत तो दुपहर होई जावा करे। कम से कम 30-40 रोटी लागी, 8-10 जने तोहरे घर मा मनई है, कौन मेर हम खाना पीना बनइबे दादा? हाय रे मोरी मैया रे मैया, हम तो सोचन कि आपन छोटका बेटवा के बियाह शादी कई देइत है, हमार छोटकी पतोहिया आवे जाए लागी, घर के कुल काम काज संभाल लेई, लेकिन तू तो कमाल के निकल गई दादा, कमाल के। देखो सासू अम्मा, ये कौन मेर के करत हईन, देखत हो दादा, ये खाना पीना नाहीं बनइहैं तो का करिहैं हियाँ? इनसे कहब बेकार है हमार बड़की पतोहिया, चलो चल के हम छोटका बेटवा से कहित हन अपने। चली गई बुढ़ी खुद। फुर्सत। बताओ, शादी करके आई हूँ, इतना दहेज लेकर आई हूँ और इनको सबको रोटी बनाकर खिलाने के लिए आई हूँ। दिमाग खराब करती है मेरा। का हुए अम्मा, काहे बुलावत रहिउ? का होइ गे दादा, हमें बताओ कुछ। हे बेटवा, देखो का बताई, तोहार बड़की भौजी ना जात रहिन अपने नैहरे कहाँ, तो कहिन नौकी दुल्हनिया का कि चलो दुल्हन, हम तुहें खाना पीना जौन है बताइ दीथन, कौन मेर बनावे का है, कहाँ कहाँ का का रखा है सर सामान। और आज से तुहें पाँच रोज से ज्यादा होइ गए आए, तो छुई लियो चूल्हा। तो वे का कहत हइन दादा, हम खाना पीना बनाइब? काहे हम खाना पीना बनाई? हमरे बाप, हमरे महतारी इतना दान दहेज दिहे हैं, हम यहाँ खाना पीना बनावे नाही आए हैं। अच्छा, ओकर इतना हिम्मत कि हमरे महतारी से उल्टा सीधा जुबान लड़ावत हइन? अरे भैया, ऐसन है ना, देखो भाई, नई नई दुल्हन है, तनी समझाए बुझाए दियो, लेकिन मारो कूटो ना। हाँ, प्यार से ओका समझाए दियो कि खाना पीना जौन है, देखो आए है तो बनावे का पड़े, ऐसे गुजर बसर थोड़े ना होई कि तू खाना पीना ना बनैबू। अरे देखो अम्मा, अबहीं नई नई दुल्हन हइन ना, ऐसन रुबाब झड़िहे ना, तो आगे चल के देखो कितना रुबाब झाड़त हइन। अब्बे उनका सीधा करित हन। हाँ, और कहाँ हइन, बुलाई तो? कहाँ गयू रे, हियाँ आओ जल्दी से। पहिले हमें ई बताओ, तू शादी कइके आए हो, दहेज लेके आए हो, हमरे खातिर लेके आए हो कि अपना खातिर लेके आए हो? और केकरे खातिर लेके आए हन? तुहिन मांगे रहा, तोहार घर के मनई मांगे रहे कि तो दुल्हन प्यारी कि तो दहेज प्यारा। तो दहेज मांगेन रहा, उ तो सभे मांगत है। एमा कोनो ई थोड़े ना है कि तू घर के काम काज नाही करबू। बताओ, हमार महतारी कहिन कि घर के काम कर लियो, रोटी सब्जी बनाई लियो, खाना बनाई लियो, तोने पे तू कहत है उनसे, काहे हम बनाई खाना, हम दहेज लेके आएन है। ऐसे तू रुबाब झड़बू हमरे सबके ऊपर? देखो, हमें रोटी सब्जी कुछु नहीं आवत है बनावे का। अपने घर में हम कुछु नहीं बनावत रहन, खाली बैठ के खात रहन। अब यहूँ हम बैठ के खाबे। हाँ, हमें काम धाम कुछु नहीं करे का है, समझो हमार बतिया? अही रे मोरी मैया, देखत हो बेटवा, बताओ ले हाल, इनके महतारी खाना पीना बनावे का कुछ सिखैबे नहीं किहिन है। हाँ, बताओ, शादी बियाह कइ दीहिन है, हमरे सबके घरे इनका पठे दीहिन है, ना कुछ काम काज जाने, ना कुछ जाने। देखो, हियाँ रहे का है ना, तो खाना पीना सब बनावे का पड़ी, नाही तो जाओ अपने नैहरे, हमरे घरे गुजारा नाही बाटे, समझियो? हम तो जाइत हन, हम तोहरे घरा रहा नाही चाहित हन। बताओ, सब जने हमें कौन मेर बोलत हैं, हम बैग लइके आए हन। देखेव, देखेव, बैग लइके आएन हैं। हम जाइत हन अपने नैहरे, तोहरे सबके घरे हम नाही रहा चाहित हन। जान पड़त है शादी नाही करे हैं, एक ठो नौकरानी राखे हइन। हाँ, बताओ ले हाल, घर के कुल काम काज करी, इनके चौका बर्तन करी, खाना बनाए बनाए खवाई इनका सबका, यस नाही होए। हम चलित हन अपने नैहरे। छोटकी, कहाँ जात हो बैग ओग लइके दादा? जाइत हन अपने नैहरे तोहरे कारण। हाँ, सुबेरे से हमार दिमाग खराब करे हो सब जने मिलके घर भर। बताओ ले हाल, शादी कइके आए हैं तो जान पड़त है इनके सबके नौकरानी होई। हाँ, काम काज करी घर के। काहे काम काज करी? जतना हमार दान दहेज रहा ना, हमें दे दियो वापिस, हम जाइत हन अपने नैहरे। जा भाग, जातियो नाही है, जहाँ जाए का है तहाँ जाओ, जातियो नाही, हमरे लोग के घरे आयु ना दोबारा, समझियो, हमरे घरे दोबारा देखाए ना पड़ियो। दिमाग हमार खराब करत हइन। हाँ, आए हैं शादी ब्याह कइके तो हमरे मूड़े पे हियाँ टांडो करत हइन। ए बेटवा, ऐसन ना करो दादा, हमरे सबके बहुत बदनामी होई। कहिहैं सब मनई कि पाँच छह रोज में दुल्हनिया काहे भाग गईन, बहुत बदनामी होई भैया, रोको उनका, रोको। काहे रोकी अम्मा, काहे रोकी? जहाँ जात हैं जाए दियो इनका, हमसे कोनो मतलब नाही बाटे। जब घर के काम काज ना करिहैं तो का हम इनका बैठाए के आरती उतारब? ए दुल्हन, रुकी जाओ, दुल्हन, ऐसन ना करो दादा, घर द्वार छोड़ के ना जाओ। ए सासू अम्मा, देखो, हम यहाँ काम काज करे नाही आए हैं। जब तोहरे लोग का हमार जरूरत होई ना, तो अपना आए के हमें लइके जायो घर से, हम जाइत हन अपने नैहरे। देखत हो भैया बाबू लोग, कौन मेर के दुल्हनिया मिल गए हमरे सबका दादा। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।